आदरणीय श्रीमान महोदय, आप सबके बीच में मैं कुछ 26 जनवरी के ऊपर सुनाने की कृपा करता हूँ। 26 जनवरी, उसके ऊपर 27 जनवरी एंड 28 जनवरी। मैडम जी, 29, 30 जनवरी। ई सुनावे क तोका हम ना कहत ही। तो? 26 जनवरी के बारे में कुछ बतावा। चुप बे कान के, पी पी करे रहत है तय। काहे रोवत आता है? बाबू, देखिए, रुपया मांगा, मना रहे। 1 रुपया का करबे तू? चूरन खाबे। अच्छा, चूरन खाए के ना देन, त ही बरे रोवत है तू? उ का लोन, लोन मांगे त हमका देते ना एको दिन। हम तो बाबू के जेबी से 10 रुपये चुराए लीन ही। हाँ? बाबू के जेबी से 10 रुपये चुराए लीन ही। 5 रुपया दे दे। ना देब तो होगा काहे दी? चोरी हम करी, चला तू ले आधा। हम बाबू बता दे। हम ना देब, बताया जिन, ना तुहिन के मारब हम। हाँ, बता, बता, बहुत। कहो। हाँ? आज मैडम जी काम चेक करी हैं, पूरा करे है? हाँ, भूला क्या है काम? हम तो पूरा ना करे ही, पन्नों फाड़ के बहा दीन ही, मैडम जी कह देब तू भूल गे रहू कमवे देके। अच्छा। और का? हम बता दे मैडम जी से। बताया जिन तो बता दे, नहीं तो छुट्टी होई ना तो ओका मारब बहुत हम बस्ता बस्ता। हाँ, तो 5 दे हमका। ना देब 5। कहो बोधे। हाँ लोधे। आज मैडम जी मुँह जवानी सुनबो करिहैं। कवन जवानी? जवानी ना कहते, मैडम जी मुँह जवानी सुनबो करिहैं, याद है कि ना तो? हमका याद है, हम पढ़े में बहुत तेज है, तोसी ज्यादा हमका आवत है। जानते कि ना तेज है तू पढ़े में। तेका हम फटाफट सुनाओ मैडम जी का। हमका तो ना याद है। मालो खाबे तू। अरे ये माछी काट लीजिए यार हमारे तो। गोड़ काहे लगाया है? यार, माछी काट ली, बहुत ज्यादा ना बना करा। अरे ना करा, हमेशा बताए देते ही। बस मेरा फोड़ जब हम का करबे तू, का करबे? मैं चला भाई, मैडम जी हुलवाओ, चला। का तू हुलवाओ? बहुत ज्यादा बनत है तू। का बाबे? माँ, 10 रुपये गिर गया। का भाव मिला? नाही मिला, नाही ना मिले तो हम बताउबे, हेरा। हाँ, वैसे देखा ही का तो होए। एक, दुई। ई का करता हो? कसरत करता है यार, दिखाता है ना। कबो घरे कसरत करत है तू? तीन। घरा रोज करी थी यार, आज समय ना मिला, समझे? पहले मैं पैसवा हेर ले। अरे यार, करे दे हमका यार, हमका मेहनती आदमी बने का, समझे ना, तू जा हियाँ से। ना है, तू हूँ चला। अरे यार, कहा था यार, तू चला, हम आवत है ना यार, अब कसरत करते कैली तो। नाही, हम बैठब फिर। ये तो हमारा पैसा हेरा। पाँच, हमसे मतलब ना है ना, अपन हेरा समझे ना, मूड ना खराब कर। छः। ये जैसे कसरत करता है, इस तरह ता पिछवाड़ा निकल जाए। अबे यार, दिमाग ना खराब करा, समझे ना यार। यार, माँ, 10 रुपये पता ना कहाँ के यहाँ गिर गए। चला स्कूल लौटानी हेर ले है। लौटानी बता दो कि पाई जाए। क्यों ना पाए बे, जौन अपने भाग में वो मिल के रहे। चला फिर लौटानी हेर ले बाबा, चला। ठीक है, चला आवत है हम। अरे सथवा चला, चला। अरे यार, कसरतिया करे जाए यार। जानता घरे यार करे समय ना मिला, कैली तनी। छः। चल ते फिर आया। सात, आठ, नौ, 10। Oh no! चल बे। आय? आओ चला। चला, आपन आपन हाजिरी बोलत जा सब केहू। ननकू। जी मैडम। सोमई। Yes ma'am. पहलवान। जी मैडम। बोधे। ना आया मैडम। लोधो ना आया है। नहीं मैडम, अभी ना आया। लंबू? Yes ma'am. चला ठीक है, लावा द्या, समय आपे बुक द्या। लावत जा, सबके आपे आपे होमवर्क चेक करावा। लाइन में खड़ा होइ जात जा सबके। ई बतावा। हाँ मैडम जी। ई तोहार राइटिंग तो ना लागत गया है? मैडम जी, हमरे नींद लाग रही, हमरे भौजी लिख दी। तू काम आपे अपने भौजी से लिखावत है? हाथ रोपा पहिले। अब आज से काम तू पूरा करा, केहू से लिखाया जिन। ठीक है मैडम जी। ठीक है, ल्या, लावा द्या। तोहार राइटिंग दिन एक दिन बेकार होत जात गया है। मैडम जी, हाथ में ठंडी लाग रही, इस पेंसिलिये ना पकड़त बनता। अरे, तब तक लगे बैठ के लिखा करा। ठीक है मैडम जी। चला ठीक है, ल्या, लग जा, काम पूरा है। तोहार कमवा काहे ना पूरा है? मैडम जी, भुलाई गए। भुलाई जात है, खाए तो ना भुलाई जात होबे। मैडम जी, ठंडी लागत रही, नींद आइ गई, सोई। हाथ रोपा पहिले। रहे दे मैडम जी। नहीं, हाथ रोपा, आदत खराब होइ जाती है। ल्या, काम पूरा कइ लेवा करा रोज। ठीक। तोहरो काम ना पूरा है, आधे लिखे है। बहन जी, भूख लाग रही, चला गए खाना खाए। मतलब खाना खाए के ज्यादा ध्यान रहत, लिखे के ध्यान ना रहत है। अब का करी, पेट कलबलात हन, हम कहे खाना खाए ली, खाना खाए, फिर ओकर बाद सोई के गए। चला ठीक है, खाना खाए के बाद लिख लेवा करा लेकिन। ठीक है बहन जी। एका जा बैठ के पहले काम पूरा करा सब। May I come in, madam? आवा, तोहरे सबके इंतजारे करत ही हम। मैडम जी, इतना जिन मत आवा करे हमका, नहीं तो ये सब गलत समझे लगी हैं। अब भाई, ई गोदस बहुत मारब, इहो जान ला। ओका माँ का मतलब है, इतना लेट काहे आवत है? मैडम जी, रास्ता में 10 रुपया में गिर गए, उहे हेरत रहे। और तू कहाँ रहा है? मैडम जी, उहे 10 रुपया हम हाथे दाबे रहे। माँ, पैसे तू लीन है का? पाए लेना है ना। माँ, दई दे ओका पहले। हट गया ना रे। तोहका सब जने का भाई कहीं आऊ है तो अबे लड़त है हियाँ। मैडम जी, हम गिरा रहत, हम पाए तो हमार भा ना। काहे उनका पैसा अटा उनका दे फिर? अरे बतावा, दोनों जने कतनो कैंप वैम्प लगा रहन का, जौन एक्के तरह कपड़ा पहिर के चला आया है? मैडम जी, रोज बाबू कहे थे हमका ड्रेस बनवा दे, ड्रेस बनवा दे, ड्रेस ना बनवाते, बाबू एक रखे रहे सिया को नहीं पहिर के चला आए। नहीं, बहुत अच्छा करे हाँ। अलावा आप पे होमवर्क चेक कराओ पहले। मैडम जी, हमका कमवा देख तू भूल गए रहू। ना मैडम जी, काम इनका दे रहू, ये पन्ना फाड़ देना अपन ये। काहे पन्ना फाड़ा है? हाथ रोपा पहले, हाथ रोपा। मैडम, पीछे मार दे। नहीं, हाथ रोपा बताई, वो रोपा। यही मार दे मैडम जी। हाथ रोप। बहुत हाथ चोरावे में तेज है। अब तोहार आधा पन्नवे में का होइ गया? हे में कहे? हाँ? सिकुड़ गया, सिकुड़ गया ठंडी से। मनई ज्यादा लागत बा, तोहरे बुके के ठंडी लाग गया है। हाँ, अकेले रहत ना। जय बैठी मैडम जी। एक पेज पूरा बा तोहार काम आओ। तो और काहे ना पूरा? और? हाँ। मैडम जी, हम तो जानते रहे यही इतना देर आगो हम पल के देखबे ना भाई। हाँ, ओका हम आई तोहरे घर देखे ना। हाथ रोपा। हैं? हाथ रोपा। एक हाथ रोपे का तई झोला रखो हमू। ठीक बा, ले। याद रहे जब तक पिराए। लग जा बैठा का पूरा करा काम। पहलवान, हियाँ आवा। जी बहन जी। भारत के एक महान वैज्ञानिक के नाम बतावा। भारत के एक महान वैज्ञानिक का नाम? हाँ। बहन जी, संझा के सुध रहन है, रुक जाए 1 मिनट, हम थोड़ा सुध करके बताई। ये शायद आलिया भट्ट। ये पढ़ावा जात तोहका? मैडम जी सही कहत हैं, थोड़ा इनका जबान लड़बड़ाए जात है। आर्यभट्ट कहत हैं ये। अच्छा ठीक है फिर, बहुत अच्छा, जा बैठा। ननकू, हियाँ आवा। जी मैडम जी। जा छोड़े। ई बतावा, दुनिया गोल या है कि चपटी? मैडम जी, न दुनिया गोल या न चपटी, हमरे बाबू कहत रहन दुनिया 420 या। ई बतावा, जौन हियाँ पढ़ावा जात उ तोहका ना याद होत, बाबू जौन तोहरे कह देन उ याद होइ गया। इनके बाबू वहाँ वही ना। हाथ रोपा पहिले। सही सही जवाब ना दे, दुनिया गोल ही है। जा बैठा। मैडम जी, एक डंडा मारा, वो ज्ञान आई इनके। भात खाए के छोड़ निकाल लेते हैं, पढ़ाई जिनका है। लंबू, हियाँ आवा, खड़ा हुआ। मैडम जी, अगर इनका कोठा पे लगा दे, सीढ़ी काम नहीं ने। बैठा रहा शांति से। ई तोहार खड़ा हो तरीका है? सावधान खड़ा हो। और ई बतावा, मनुष्य के शरीर में कुल कितनी हड्डी होत है? मनुष्य के शरीर में, मैडम जी, हम सबके ना बता सकी, तो आपे बता सकी थे। बतावा, अपने बतावा। 210। 206 हड्डी होत है, तो कैसे तोहरे 210 हड्डी होई गे? मैडम जी, काल मुर्गा खाए रहे। भाग यहाँ से, बैठ। मैडम जी, मैडम जी, इनका जेबिया देखा पहले। का भा यार जेबिया? एक हाथ गहिर है। बैठा रहा शांति से तू। सोमई, हियाँ आवा। अरे सोमई के वंश। एक ऐसा जगह के नाम बतावा जौन बनाए तो आदमी है लेकिन हुआँ जा ना सकत कबो। मैडम जी, महिला शौचालय। एकदम सही जवाब बा तोहार, जा बैठा। घोचुआ कहाँ से याद रहा ई? चश्मा लगा के पढ़ा थी। आवा, खड़ा हुआ, बहुत बोलता है सबके दाईं ना तू। अरे। 26 जनवरी के ऊपर इनका सबका कुछ सुनावा। तो मैडम जी, इनका सब सुनाओ तो अपन कान बंद के रहबू? अरे हमहू सुनब, सुनावा सबका। 26 जनवरी ने? हाँ। सुनावा, का लखत हा? आप सबका हम 26 जनवरी के ऊपर कुछ सुनावा चलत ही। लड्डू ना बांटे चलते, जौन मुँह भेक्सिकॉल है, बाले सबके हूँ। आदरणीय श्रीमान महोदय, आप सबके बीच में मैं कुछ 26 जनवरी के ऊपर सुनाने की कृपा करता हूँ। 26 जनवरी, उसके ऊपर 27 जनवरी एंड 28 जनवरी। मैडम जी, 29-30 जनवरी। ई सुनावे तो काम ना कहत ही। तो? 26 जनवरी के बारे में कुछ बतावा। मैडम जी, 26 जनवरी के 12 होत है। अरे, हमार कहे के मतलब है, 26 जनवरी काहे खातिर मनावा जात है? 26 जनवरी अपने देश में कुछ ऐसा जान ला, खुशहाली का माहौल बना रहा है, तब से जान ला 26 जनवरी मनाई जात है। अरे, खुशहाली के माहौल तो रहबे भा, 26 जनवरी के अपने देश के संविधान लागू कीन गया रहन है। अरे तो मैडम जी, हम पैदा थोड़ी ना रहे तब। बतावा तो जात रहा था हमेशा 26 जनवरी, 15 अगस्त का। चला ठीक है, जा बैठा। हमेशा बतावा जात रहा, लेकिन कुछ याद ना रखी हैं। लोधे से पूछ ले। आवा लोधे, खड़ा हुआ तू। उल्टी गिनती आवत है? हाँ मैडम जी। ठीक है, सुनावा। तू सबके मुँह ना लखा, पे काम पूरा करा। एक, दो, तीन, चार, पाँच। ई का करता हो तू? मैडम जी, तू इनका उल्टी गिनती सुनावे के? अरे, यस उल्टी गिनती ना कहत ही। तो? जैसे 1 से 100 ताई गिनत है गिनती, वैसे 100 से 1 ताई पढ़त आवा, इस तरह कहत ही। उस तरह ना आवत मैडम जी। का तो कहिया हम उल्टे कहे रही? जा बैठा, भागा, काम पूरा करा। पढ़ाई लिखे कहा जिन एको जने के ढंग से। अच्छा भा मैडम जी, इनके कहू ना नाचे आवत है, नहीं का होती पूरी धरती ऐसे नचाए देते नहीं। काम पूरा करा, ढेर के बकवास ना करा। लोधे। हाँ। तोहार चेहरवा ऐसे लगत है जैसे तालाब किनारे जौन पेड़ में खुंथवा रहत है। तोहरो तो ऐसे ना है। तू दू जने बकतही करता है कि काम लिखे कहत ही? बहुत टाइम से आऊगा हूँ मैं हियाँ। मुर्गी अंडा देती है। एका के पढ़ाए है तोका? हाँ, तो मुर्गी अंडा देत ना मैडम जी। पहले लिखा जौन काम बाकी है, ओका पढ़ा बाद में। लिखे ही मैडम जी। आधा गलतो लिखे है एमा, हलबुला के लिख दे है बस। मैडम जी, हम लिखत हैं, हमारे पेंसिलिया काहे के होई अंदरवा चली जाती है। देखी, कहाँ से तू नए मॉडल पेंसिल लाए ल्या, शीशा उसा लागे मा। ल्या, लिखा अब। अच्छा, सब केहू ई बतावा, जलेबी पुल्लिंग आटे कि स्त्रीलिंग? मैडम जी, हम बताई? बतावा। मैडम जी, स्त्रीलिंग। कैसे? मैडम जी, एक तो ई बहुत मीठी होत है। हाँ। और दूसर मैडम जी, कभो सीधी ना हो सकत, हमेशा टेढ़े रहत है। हाँ, बहुत अच्छा जवाब। तोहार फीस आज से माफ ही है। मैडम जी, हमहू सवाल पूछा, हमहू उत्तर देबे। चला ठीक है, एक प्रश्न तोसे पूछत ही, सही सही उत्तर देहा। हाँ, पूछा। ई बताओ, तोहका नहाए कई दिन होइ गया है? तो मैडम जी, रहते माफ, इसीलिए माफ करे क्या? अब बतावा। हाँ, तो नंबर दे दे, हम फोने बता देबे का? नहीं, बताओ सबके सामने। ना, रह दे, हम बताओ रे, तू फीस माफ करे, रह दे, रह दे। चला ठीक है, जा बैठा फिर। और एक ठे खुशखबरी है तोरे सबके बरे। का मैडम जी? ठंडी में 10 दिन बिना छुट्टी होइ गया है। अब मजा आया गोली खेले में। ए मुर सुना। हाँ। और जोन दे यही काम ना, हाँ। सब काम पूरा होइ जाए, नहीं गोदो गिरई हो, जान ले जाए, गोली जिन खेले। मैं नकली चुकी है। चलो। मैडम जी, नमस्ते। नमस्ते। नमस्ते मैडम। नमस्ते, जा।